तोहरी बहिनी अपने देवरान से कचाई गहन, अपने देवरान से। 20 चक्कर खेते जइहैं, टहरी घूम के चली अइहैं, ई नाई देखाई कि सर सब्जी जौन लागत तौन तूरे चली। जब बनावे जून होई, बैठिहैं चूल्ही के आगे, तब पूछिहैं बड़की जिज्जी का बनाई, तब बड़की जिज्जी का बताई दिए। देखो भैया बहिनी लोग, टमाटर एतना फरा है पेड़े महिया, सड़ा जात है कुल, आधा तो सड़ा रहा बहा आयन। जात ही तो नाई देखात है कि तूरे चली। बस गाँव भर में टहरिहैं, खेते बारी जाए क होई, सर सब्जी लावे या कौनो काम करे, तब दुलहिनिया बन जात ही, दुलहिनिया। तब बड़की जिज्जी कई का लायक दिए। तब बूढ़ा हमरे नाई बोलिहैं कि मने जात ही खेतवा बरिया, घूमे टहरे जाए पावत ही, सर सब्जी नाई तूर के लाए पावत ही। इतना सब्जी बोए रहन, लीलगाय कुल चर लिहिस। झिनकू बप्पा से कहन कि जाली ले आओ, रूंध दियो खेते क आरी आरी, लेकिन नाई सुनिन, हमार के सुनत है। अब कुल जितना फरा रहा, सर सब्जी कुल खाई लिहिस, टमाटर बचा रहा बहिनी, इतना टमाटर ये तूर के लेके जाई था। खरीद के लावे परी सब्जी तो वो नाई लाए पइहैं कि लिहे चली बाजारे से कोनो सब्जी, दिन भर चौराहे रखइहैं। ले जाई था ललकी दखिनहिया दे देबा कि लियो चटनी उटनी बनाई दियो, ये टमाटर खाली रहा खेते में। जाई बहिनी हाली हाली, का जानी घरे माजे सहित हैं, कुल करे ही काम बूत कि नाई। ऐसे बैठी रहत ही अस्थिर, ई नाई सोचती कि जून है ये खाना पानी का, लाओ कइ ली हाली है ये दोनों जनी। इतना इन्हन लकड़ी सरा जात है, नाई कहिहैं कि लाओ चूल्हा बार के बनाई ली, वह गैस बार लिहैं, भुतकाई लिहैं, होई जाई। अब की भरावा नाई देब गैस ओराई जाई तो। गरज कही तो वह चूल्हा बार के बनइहैं दोनों जनी गर्मी में। नाई सोचत ही भाई कम गर्मी हुआ था, लाओ चूल्हे पे बनाई, वह गैस खत्म करे लपटियान है। का करी बहिनी, सलकठवे बैठावत रही जाई था 12 मास। और दू ठो देवरान है हमरे फुकही लपटियान रहत ही। यह जियरा जर गया है कि अलगे हो जाई, जैसे मना कहे तैसे बनइहैं खइहैं। लेकिन हम अपने बनवारी से हारी हन बहिनी, हमार बतिया को मनते नाई है। ललकी, ए ललकी, अरे दखिनहिया, कहाँ गई बहिनी दोनों जनी? एको जनी देखा नाई परत हिउ। देख लो बहिनी, कहन हम जाई तरकारी ले आई कौनो चीज खेतवा में से बनावे के, कहत रही दोनों मिली कि काव बनाई। अब देखो गायब ही दोनों जनी, ताला मार मार घरा में से गायब हो गई। ये भतार काटी इसे रोज करत ही। अब ये दू जनी घूमे निकल गई, अब हम चली माजी सैती कुल करी। आज हम कुछ नहीं करब, करें और चाहे ना करें। रोज का मन पर का पाए ही दोनों जनी कि चल दिया बड़की जिज्जी कुल करें। कहूँ नाई गए हुई, पुरबहिया घरे गई हुई भतार काटी दोनों। तनिका हमसे नाई जमत है ना, तो ये दू जनी पहुँची रहती हैं। अब देखो बहिनी, ताला मार के गई, चबियो नाई बताए हैं कि कहूँ टमटरवा ढई गई घरा में खोल के पल्लवा। अब ये मना कहत ही बाहर बहाई दी टमटरवा और चली जाई हमहूँ। जो मना कही जो यहाँ भतार काटू लोग बनइहैं। अरे बड़की जिज्जी, खाली टमाटर पाए रही खेतवा में और कुछ नाई रहा। का रही और? जब लीलगाय कुल खाई, जाली नाई रूनी गए। कौनो सब्जी नाई है बड़की जिज्जी, तब काव बनी? घूमत रही दोनों जनी, अभी तक नाई सोचे के रहे काव बनाई। तब का करी बड़की जिज्जी, जब सब्जी उब्जी नाई रहा कुछ, हमरे कहे लइके आई है बड़की जिज्जी, तब बनावा जाई अब। मोटकी एक काम करत ही तो कितना गुस्सान रहत ही। जा दाल भात बनाई लियो और टमाटर चटनी बनाई लियो, दूध माठा से खाई लियो। अरे बड़की जिज्जी, टमटरवा उतरबो मुड़वा पर से कि मुड़वा धरे रहबो? बनी सब्जी उब्जी कि नाई? अभी तक कहाँ रहू? अभी तक नाई बिलगान रहा कि बड़की जिज्जी कब से लेके खड़ी है मुड़वा पे? घंटा भर होइगा हम आए यहाँ, पता नाई रहा दोनों जनी का। अबहीं आई बड़ा ताव लागे, देखो बैठी नाई रहन, मार गुहार लगावत हूँ, टमाटर लेके चले आए खेते से। तो वह घर अब गए ना, भैंस गोरू का हटायन है, गोबर गाजा रहा 2 दिन से, पाथी के तब ये आई था। आज हमें गोबर बतावत हूँ पाथन है, रोज हम पाथी थे तब नहीं। भतार काटो लोग हमें काम गिनावत थी, काम तो तू ही गिनावत थी बड़की जिज्जी। देन टमाटर तूर के लाने का किहन का किहन, बहुत जबान लड़ावत थी घुघटारो तू। खोलो पल्ला लाओ टमटरवा धई दी घरा में यहाँ, तब यहाँ जबान लड़ाओ। सौकेरे बना डारो, हमरे भूख लागा, बनवरियो होते हैं यहाँ पर। चलो ललका जिज्जी, तू बर्तनवा माज दियो। एक बात बताई दखिनहा, माजो चाहे ना माजो, का करत रहियो अभी तक तू? बोले माजे सहिते नाई रहत चाही, वहाँ घर चली गए रहे हम। तू कम नाई हो, ना लपटिया तो खाना कौनो जून अकेले बना के दे नाई पइबो। ना लपटियाई तो अक्को जून नाई है दोनों जनी कही के दे ले जाबो। लड़े कह दियो तो दोनों जनी से आगे केउ रही नाई, केहू के देवरान गाँव भर में लड़त नाई है ऐसा। और जुनिया हुआ था खाना बनावे खातिर खिच खिच हमरे घरे। नोखे में यही दू जनी खाना बनावत ही और केउ बनावत खात नाई है। चलो दखिनहा सौकेरे बनाओ चाय पानी, नहीं तो ये अकेले बनाई 12 बजे भर, हम लागब नाई किनारे। ये टमाटर धई दी था, अब बनायो चाहे फूक दियो जर जाई, जाई था हम। तत मन बड़ देवरान केहू के नाई होई है।